सब्जिया बहुत मस्त बनी बा ना बहिनी? हाँ दीदी हाँ, सब्जिया बढ़िया है ये बा। हाँ तो और पुड़िया गरमा गरम बा, नरमा नरम, मजा आ जात बा खाए में। हाँ तो बहिनी जल्दी जल्दी खाए रहो, दाबे रहो गरमा गरम पूड़ी। हाँ, ई भंडारा रोजे ना मिलत है, साल में एक दिन होत भंडारा। खाए रहो, खाए रहो जल्दी जल्दी। आहा, क्या सब्जी है कोहड़ा की। आहा। आहा, कोहड़ा का सब्जी और गरमा गरम पूड़ी, एके मजे अलग बा। कहो, कहो झिन्नी लाल। हाँ, हाँ, सही कहत हो छेदी काका। अरे गरमा गरम नरमा नरम पूड़ी के मजा ही अलग बा। अगर मनई चार पूड़ी खात होए और ई गरमा गरम नरम नरम पूड़ी जो मिल जाए ना, तो चार पूड़ी की जगह उ 40 पूड़ी खाई ले। ए झुन्नी लाल काका, ए छेदी काका, तोहरे सब राजू तोरी के संभार के खाया। हाँ, हाँ, बूढ़ पुरनिया मनई हवा, तोहरे सबके लीवर होई गबा कमजोर, यही मारे थोड़ी संभार के खाया। अरे सुखे बेटवा, तू हमरे सबके चिंता छोड़ा, अपन देखा। जितना तोहार लीवर बा, वसे 10 गुना तेज हमरे सबके लीवर बा। हाँ, अबहीं बुढ़ान ना है हमरे सब। अरे सुखा, मूड़े के बार झर गया बा तो कमजोर ना समझा। बुढ़ाई गई लेकिन देहिन ताकत अभी भरपूर बा। पटक दिया तो सारे उठी ना पउबा। अरे झिन्नी लाल काका, का पटकबा तू हो राजू, हम तो वैसे मजाक करत रहन। खा, अच्छा खा। दाबा हो झिन्नी लाल, दाबा जल्दी जल्दी राजू, पुड़िया नहीं सरा जाए तो मजा सब किरकिरा होई जाए। Hello, hello, hello. हमारी पांडे दुर्गा पूजा समिति ग्राम हगनपुर आप सभी भक्तजनों का हार्दिक स्वागत, अभिनंदन, वंदन करती है। जय माता दी, जय माता दी। हेलो, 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 सभी ग्रामवासियों को सूचित किया जा रहा है कि माता जी के पंडाल में भंडारा का आयोजन बम्पर तरीके से हो रहा है। जी हाँ, माता जी के पंडाल में आज विशाल भंडारे का आयोजन चल रहा है, तो जहाँ तक हमारी आवाज जा रही है, आप सभी जल्द से जल्द माता जी के दरबार में पहुंचकर और भंडारे का आनंद लेने के लिए पहुंच जाइए जल्दी। जय माता दी, जय माता दी। ए बनवारी बेटवा, अब हरिया जाता ई माइक टैक लइके आपन अखियाँ खपड़िए चिल्लाता है, हेलो, हेलो। ए बुढ़ऊ, आइ हियाँ आराम से बैठ के पूड़ी सब्जी गांठत हा, कहत हा चिल्लात हई। अरे और मनई ना बलाई, वैसे बैठ के खाली दनादन पूड़ी सब्जी रपटे हा। अरे कम से कम माता जी के जयकारा तो लगावा करा बीचे बीचे में। हाँ जीजा, बोला, बोला, हमरे सब जयकारा लगावा जाता है। हाँ, तो एक बार बोल दो दुर्गा माई की। जय। अरे चुलबुला माई, तहूँ आइ हियाँ बैठ के खाए लागे रे। तहे तो अबहीं देखेन वही पूड़ी बेलुआवत रहे। अरे चुलबुला बप्पा, का करी, लाग रही हमरे बड़ी तेज भूख ही। हम कहे लावा पहले पतिया में बैठ के एक आध राउंड खाए ले, ओकरे बाद चला पूड़ी उड़ी बेलब। ए मोटका, तहरे बहुत बढ़िया भूख लाग रही। सड़वाइन तू पूड़ी उड़ी बेलब छोड़ के हियाँ चली आयु खाए। अरे जीजा, हमरे भूखिया बहुत तेज लाग रही तो दीदी कहिन चला खाए लिया जाए एक पाती बैठ के, अब ओकरे बाद बाती में खावा जाए दूसरी तीसरी बार। अरे जीजा, आवा बैठ के तुहूँ खाए लिया, यही लागे। अरे खा तू बैठ के, हम अबहीं ना खाब। देखत हा सारे एतना पब्लिक आए बा, सबका खावे के बा, हमहिन का पूरी व्यवस्था हमहिन देखत हई। हमहू बैठ के अब खाए लागब तो व्यवस्था के देखे? अरे तोहरी खान हाहा ना है हम। अरे चुलबुला के बप्पा, भैया सही कहत है, आवा बैठ के खाए लिया ही लागे गरमा गरम पूड़ी सब्जी। नहीं तो बाद में कौनो भरोसा नाहीं ना, सब्जी वब्जी बचे कि ना बचे। हे, ऐसे थोड़ो खतम हो जाए सब्जिया पुड़िया। एक मारा सात डग सब्जी बनवाए है, ओकरे बाद 3 कुंटल पिसान मंगवाए रहन, ओकर पूड़ी छनत बा। 50 टीना रिफाइंड मंगाए है, ऐसे थोड़ो खतम हो जाए, पूरा हर बनवावत है, यही मारा विशाल भंडारा बा। अरे जीजा, ऐसे तो पिछले दइया कहत रहा कि अबहीं ना खाब, अबहीं ना खाब, अबे बाद में खाब हम, अबहीं ढेर कुल्ले बचा बा, खतम ना होए पुड़िया सब्जिया। अब बतियम का भवा है, 2 घंटा नाहीं लाग, पूड़ी सब्जी सब सफा होई गए। याद बा कि नाहीं जीजा तुम्हें पिछले दइया के भंडारवा? अरे सरहन, पिछले दइया कम तो परिन गया रहा। हाँ, तो यही के मारा कहत है, आवा बैठ के ही लागे खाए लिया गरमा गरम पूड़ी सब्जी। बाद में रहे तो है, जो बचबो करे पूड़ी उड़ी तो झुरान झुरान वैसे रहे सुकंठियस। हाँ, वैसे तो बतिया सही कहत है रे चुलबुला के माई। रह जा, जाई हम पतरिया ले आई, बैठ जाई, ही लागे हम खाए ले, हाँ, नहीं बाद में कौनो भरोसा ना आई ना, पूड़ी सूड़ी मिले कि ना मिले। आओ बनवारी भाई, आवा बैठ के खाए लिए, नहीं तो बाद में पछतावा। अच्छा, रह जा, रह जा, जाई हम पतरिया ले आई। अरे झुन्नी लाल भैया, खा हो, का देखत हवा हरिया बनवारी का? अरे अपने पतरिया महा के खाते ना। हाँ, हाँ, छेदी भैया, लावा खावा जाए अपने सब। हाँ, दाबे रहा काका, अपने पतरी के साफ करे रहा, दूसरे के देखे बादी में। हाँ, पतरी जुगाड़ तो हइगा। लावा, हमहू बैठ के अब रपट दिए ही लागे। ओकरे बाद बीचे मौका मिले तो और दो चार दाएं खाई लियब। अरे सड़वाइन, तनी बगली हुआ हो, हमहू बैठाई दिया। हाँ, हाँ, आवा जीजा, बैठा। अब लावा दाबी दनादन गरमा गरम पूरी सब्जी। यही देखा है ना, सारन बुढ़ावन का है ना, तो जवन मिल हब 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 खात हैं भैंसियन की नाय। आहा, ये सारे एकदम फाटी परा है, पैसे जिंदगी में कब्बा पूरी सब्जी नाय देखे रहे। नजरी तक सारे भर लियत हैं, चाहे बाद में पेट ही झरे बिहान। ए बुढ़ऊ दादा, सम्हारी के खा, सम्हारी के। अरे का सम्हारे के बा बनवारी बेटवा, तू आपन देखा, हमरे सब आपन देखत हई, खात हई हमरे सब। हाँ बनवारी बेटवा, हमरे सब का ना देखा, हमरे सब बढ़िया से खात हई। ए बुढ़ऊ, आराम से खा तनी, हब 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 का भैंसियन की नाय एकदम जैसे जुटी गा है। तोरी कमाई खाया ना है, तोहरे सबके वैसे देखत आ बुढ़ौती लीवर कमजोर रहत है। ए, अब बस करा, बस करा, बहुत खाई ले है। जाता बनवारी बेटवा तू यार, भंडारा आया, एमा रोका के नहीं चाहिए केहू के, माता जी के भंडारा है, भरपेट जेका जितना मन कहे उतना खाए। खा सारे बुढ़ऊ खा, हमार कहा न मनबा तो पछताबा सारे। एक मारा गरम मसाला डरवाए है हचक के, सारे खा लिए, बिहान पता चले तो सबके जब पेट झरे झरझराए के। पेट त भराए निक चान बा। लावा पुड़िया न ऐसे तैहाय तैहाय थैलिया में ली भरी, आ ले चल के बिहान खाब आराम से मजे से। अरे ई सार सुखवा का करत बा? ई पुड़िया सार हमैया थैलिया में भरत बा का? आवा डियर के थैलिया हचक के भर ले ई पुड़िया, तौने चला एक आध हफ्ता तक। हाँ, रोटी सोटी ना बनावे के रहे, हमरे मेहररुआ का आराम रहे और राशन पानी उहो बची जाए। अरे सारे सुखवा का करत है रे? का बनवारी भैया का? हाँ, कुछ तो ना करत हई बनवारी भैया, हम तो खात हई पूरी सब्जी है। अरे खात हा तू, हाँ? आ थैलिया में का वहीं लुकवावत रहे? हाँ बनवारी भैया, हम थैलिया में का लुकवावत हई, तू जस मजाक करता है। अरे हम मजाक करत हई, हाँ? हमार भौजाई हुआ सारे, हम तुमसे मजाक करब? अरे का होई गवा हो, का होई गवा हियाँ? दा कच्चर मचाई दिया तोहरे सब। अब अहीं का हम अपने आँखी देखेन, ई सार सुखवा पूरी सार समकिया समकिया वही अपने थैली में चोरवावत रहा। लखा बनवारी टनवारी, औकात मा बोल्या, झूठे के हमरे ऊपर चोली फोरी का इल्जाम न लगाया। हम तुहका चोर देखात हई? या भंडारा काव खाया है, तू हमका चोर बनाई दिया बा? ए बनवारी बेटवा, ई सब तोहार दबंगई न चले जान्या। जब से तू वर्दी पाए हा, तब से तू अपने आप का सिपाही और पूरी दुनिया का चोर समझत हा। हमें तो लागत बा बुढ़ऊ सारे तुहू मिला हा सुखवा के साथे। दुनो जने सारे पूरी चोराए चोराए ले जाए के प्लान बनाए हा। बनवारी, अब तू औकात से ज्यादा बोलत हा, अब्बे भलमनसी बिगड़ जाए, हाँ जान लिहा, हम तुमसे कमजोर ना है। ए, चुप करा यार, तोहरे सब झूठा झगड़ा मचावत हा। हमारी बेटा तुहे गलतफहमी भई बा कौनो। इहाँ बैठ के ही हमरे बगले तो खात बा भंडारा, पूरी सब्जी बेचारा सुखवा, कहाँ पूरी चोरवावत बा ई? ए, एक सारे थैलिया तो टोर दे, अब पता चल जाए सारे चोरवाए बा कि ना पूरी। ए, ये देखी, तुहूँ तसल्ली हो जाए। अरे काका, हटावा, हटावा, कुछु ना चोराए ही का, थैली में डावत हा। देखा हो, देखा, झुन्नी लाल काका निखारा, देखा का रखे बा सार थैली में। अरे, बा तो थैली में कुछ देखी तो। अरे हाँ, तो होई तो पुड़िये असार रखे रहा थैली में। क्या? देखे हो दादा, सार पूरी चोराए बा कि नहीं? का उ चोरी कई के ऊपर से सीना जोरी करत रहे हमसे, तोरी ऐसी का तैसी। अरे तनहन जैसे मनई जाती भंडारा म सारे पूरी सब्जी कम हो जात है। अरे बनवारी भैया, उ पुड़िया हम अपने मेहररुआ के ताईं लइ जात रहन। हमार मेहररुआ ना आए बा खाए ना, तो कहिस कि हमरी ताईं लइ आया। तोरी ऐसी तैसी, सारे फिर झूठ बोलत है इसते। भाई सारे पिछली वाली पाँती देख के आए, वहीं बैठी बा तोर मेहरारू, आ दोनों के दहरा लइके। अरे मेहरारू ता लइ जात है। अरे बनवारी बेटवा, ई तब सार सुखवा महाचोरकट इंसान निखरा। बतावा, यहीं हम बगलै बैठा ही, हमहू क नाई पता चलक सारी का पूरी चरुआ चरुआ थैली में भरत बा।